देत है, आवत है। कुछ बोले ओले ना बीच में, बता देत है। ठीक है, ठीक है। और ये तरह ना आए थे सुनिया सारे। ठीक है। जैसे बैठे रहे, वैसे बैठे रहे, हम बात चलबे सब। ठीक है, ठीक है। ठीक है, ना दोबारा बियाहो ना होता है। ठीक है, ठीक है। ठीक है, बैठा आराम से। हाँ। हाँ। एक ठे लड़की, लड़का है। कहाँ पाए भैया? गांधीनगर बजरिया में। अच्छा, अच्छा। हाँ, चलो इनसे पूछ लिया। कहो। बताए तो रहे कलिया मऊ दू जने। तो चला फिर आवत हैं, देख लेंगे। देख के यही लगते बर बयाना जौन हो, बर बयाना, हाँ, उसे तय कर लीन जाए कि हाँ, का लेबे, का नहीं। हाँ। हाँ? चला, यही लगते कि आज खाली है ये। हाँ, आवा चली। चला। चला। चला, आज खाली है। चला। आवे, आवे तो गोड़ ओड़ लथ ले हाथ ही तहा जल्दी से, हाँ। ई ना होती नहीं लथे गोड़ ओड़। अरे अगुआ भैया, आ जाते हैं। भैया, भैया। हम आ जाते हैं। बैठा, बैठा। ए सुना भैया, एमन बैठा, एमन बैठा, एमन बैठा। अरे, साला। बैठा, एमन, एमन बैठा, बैठा, एमन बैठा। और एमन जा सिवान। भैया, सब बैठा जा। हाँ, हाँ, बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा, बैठा। भैया। अरे काकू। काकू, बैठा। भैया। बैठा। बैठा भैया। अरे तू बैठा, हम खड़ा। बैठा, बैठा, बैठा। अरे हम खड़ा है यार भैया, बैठा यार। चला ठीक है। बैठा भैया। आओ भैया, कोनो दिक्कत नहीं बे भैया, का का रे? हाँ, ये कोनो दिक्कत नहीं। पानी पिए लाई? ये भाई, ये पानी उनी बाद में, दहेज वहेज वाला बात कर लिया। भैया, ता दहेज वाला पहले ललतुआ पसंद करे, फिर दहेज तो आउते जात रहे, जानता नहीं। अरे का लेबा बता देना इकट्ठा, एकदम। का लेता, आज जानते, आज जौन जमाना चलता है, तन में जानता नहीं। ये तो चार चक्का के जमाने चलता। बात भैया, वो तो एक तीन चार पहिया हम और चाही, और 2-3 लाख नगद दे दे, और का चाही भैया? देख ले जा, और फिर बाद में हमका ना कहा कहूँ जने। हाँ? ठीक है, बोल जुगाड़। चार पहिया के तो जुगाड़ नहीं है। हमरे तो साइकिल के जुगाड़ नहीं है, चार चक्का लेंगे तो कैसे? लेकिन लड़कवा का देखी जाए पहले कि कैसे बात है, कैसे नहीं, तो कमा के खवाए ले है कि चार चक्के मांगत है, उनके घर दुआर है। ठीक है, ठीक है। चला, इनसे कह दे, दहेजुआ जौन बात है, ऊपर बात विचार बाद में होए, पहले कह दे लड़को दिखाओ। हाँ, लड़को दिखावा। हाँ भैया, ललतो या ये या काका, आवा, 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 आवा। का हो ये लड़का है? भैंस वैंस बिकाए ना भाई। अच्छा, तो भैंस ले, अरे काका, उ जानता भैंस ले आवा ना, यही ले आया। भैंस ले रहे यार, हम तो तोका देखे आए। हमका देखे आया है? हाँ। अबे हम बियाह करब ना, हम तो ही तू भैंस ले आवा है। तू यार अपने लड़के से पहले पूछे ऐसे खड़ा रहा यार, बियाह करे कि नहीं करे, बोला लेबे पहले। सारे तहा देखे आवा है, देखे तू ता। हमका देख। गोड़ ओड़ लथ ले सारे। अच्छा, अच्छा। हाँ। भैंस लेकिन तो भैंस ले नहीं आवा। अरे ललतुआ तनी के यार, लीर लगावत हन ना, तो काम सुनात हन। ये लड़का तो यही सहूरे चार चक्का दे चार चक्का, इनका तो साइकिल दे लायक नहीं, इनका बियाहवा नहीं करे लायक बा। अरे यार, बात झड़ गया है इनके। अब चार चक्का लिए, सुनातो नहीं इनका। सुनाते नहीं ना तो। अरे यार, ठीक है। अगुआ पहले बोलावत चला। अरे बैठा, अरे बैठा यार, भैया बैठा, अरे बैठा, अरे बैठा यार, भैया यार। अरे बैठा यार, भैया। इनसे मिले। अरे तू नहीं भाई, भैया, ललतो यार, एकदम सही है, देखा भैया यार, एकदम सही है। एकदम बढ़िया, तगड़ा, एकदम खाए पिए हुआ तो यार, एकदम सही है यार। देख ले भैया, सही है। भाई, कि इनसे शरीर से मतलब नहीं, ने बोल बतलाए ले। पूछा। कितना पढ़े हैं? हाँ? यार, ये तो पूरा 5 तक। ये सुनत है का? काम सुनत है का? अरे यार भैया, लीड लगावत ना, यही ना लीड यार, गाना सुनत है। वो यार, अगुआ तोरे बताए यार, तू बात कबो बियाह नहीं कबो ना बियाह। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, हम कहाँ बोल रहे भैया? नहीं। अरे कर रहा है यार, बियाह यार। नहीं, हम भैंसिया न लेंगे का भैया? सारे भैंसिया पीछे पड़ा, भैंसिया पीछे पड़ी है, भैंसिया पीछे पड़ी है, भैंसी पीछे पड़ी है। हाँ। तू यार भैया कौन बियाह लेके आया यार? यार इतना अच्छा रिश्ता रहन भैया, बहुत बड़वार घरे के रही लड़की। जा ये यार। का करे आया तू? No, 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 no. यार, का बोल दिया तू? अब भाग जा, निकल। मारता है। अब चला जा ना, भाग ना सारे। आवारा हैं सारे, ना ते।